अरे मोरे माई रे, बरसात में इतना किचिर पिचिर होइ गवा बा, गोड़ सड़ गई हमार, कनिहा गिर गया है, करिहाइये टेढ़ होइ गवा। बहुत बुरा हाल भा बा ई बरसात में गाँव में। सरवा कई कामो ना चलत बा, चार दिन से बेला बैठा है, तबेलो छिलवाइ ले है, का बताई, कुल बड़ी समस्या बा। ई पानी परे चाहे पाथर, कामे से रचिको फुर्सत नाई न। मेहरारू के जनम जौन पाई गए है, मनसेधुओ हमार फूके लायक बा, उहइ आज लायक होते न त हम ये गाँव किचिर पिचिर में मरित न। इनकर माई बाबू लइके हम इहे जूझत अही, और सब जनी मजा करत अहिन। पूछा, हमरे सास ससुर हन और दू जनी के नाई हन? कहाँ हैं? रची फोन करी त इनका आज बताइत है। कौन के फोन करी? का हो? तोहई हम कहिए कह रहे, हमार टिकट भेज दे, चली आई हमहू मुंबई, अकेले ही अपना मजा मारत है। एक दाँत लिया के आ रहे तोहें, जितना कमात रहे, कुल तोरे सिंगारे भरे के होत रहा है। सिंगारे से पैसा लेके हम टिकट निकरवाए है, नहीं तो हमार टिकट यहाँ कटी होत, समझू? ये गाँव में हमार कितना सासत होता, बरसात में किचिर पिचिर, किचिर पिचिर, कलिये छटक के गिर गया, करिहाइये टेढ़ होई गई हमार। अरे, जब साँझल डील करबू तू मोटका खिया, त गिरबू ना, हच दी ना। तोहई थोड़ी ना समझ में आए, अपना परदेस में बैठ के मजा लेता है, का तोहई गाँव के मुसीबत समझ में आए? अरे, बरसात में आए के दुइ चार महीने यहीं रहा, तब पता चले। देखा, एक बात बताई, अब की धान बैठवाई ला और मुसीबत उठाई ला, और हम टिकट कटवाई लेब और तुम्हें धीरे से बलाई लेब। टेंशन ना लो तू, ठीक बा? गाँव कोनो सुख सुविधा देहे हया? हम प्रधान हई, तुम्हें कुल सुख सुविधा देई? कुल काम बहरे बहरे होत है, जाइत है छटक के गिर जाइत है। जब हम तोहरे लगे फोन करब, तब कहबू हमार बहरे बहरे काम रहत है। तोहार आजकल कुछ ज्यादा बहरे काम होत बा। पानी बूनी में चूल्हा फूकत फूकत हमार जीव बियाई गवा बा। लकड़ी न झूर न कुछ। अरे, तब तो कहत रहे कि गोबरा पाथ डारा मालकिन, पाथ डारा। तब तो कहू हमरे घिना लागत है। अब माई बाबू तोहार हन, रोज उन्हें पकवाना ही चाहे, पूड़ी कचौड़ी है ही हाउ रोज बनवा। अब बारिश में काटा बने गरमे गरम, तब तोहें पता चले। हम कुछ ना जानित। आवा हमें लिया चला, बात खतम, हम यहीं रहब, हम ना बरसात में ठंडी उंडी लाइब। उहे धन में बैठी आए हैं, तब हम तोहें खुदे आइब लियावे। अपने भौजी के भेज दावे, यही माई बाबू के सेवा करें, कब ले हम करब? दुइ चार महीना और रहे गाँव बरसात में, तब पता चले। हम कैसे भौजी के भेज देई? जब भैया जा दी हैं तब तो। और तो और, भैया के देखी? सब जने परदेस रहता है और यहाँ हमें भेज दे हैं चूल फूके बिदा। का? चूल्ही बनवत हऊ खाना? अरे, हम तन्नू से कह देत हई ना, गैस भरवा देंगे, तब गैसे बनाऊ खाना। ए हमार जाना, तू तो हमार दिल कई देहू दीवाना, कसम से। जब से गए है, ना पैसा भेजे, ना कौड़ी, यहीं जुझुआते जिंदगी जाता। जितना हम धरे है चुराए चुराए, उहो निकाल निकाल खर्चा करे के पड़ता। अच्छा, आज पता चला हमरे पर्सी में के पैसा कैसे गायब होत रहा। बड़ा आन है। जब काम धाम चले तबे तो पैसा मिले। ऐसी बढ़िया नाय तोहार कमाई जाई रहा, त यहीं घरे ही आए के रहा ना। एक साल घरे रहे है, धान बैठत बैठत हमार देह टूट गए, अबहीं तक सुधरे ना है हम। हम घरे न रह पाई, समझू? और जात के हमें कह के गए है, तोका टिकट जाता ही भेजब, लियाई अउबे। इहे तो टिकट भेजत है, 10 महीना होइ गवा, अबे तक भेजाता है तोहार टिकट। टिकट मिलते ना अब यार, टिकट हम कैसे भेजी? तोहरे जैसन मनसेधू पाए के ना हमार एकदम जिंदगी नरक होइ गवा बा। उ रतिया वाली बतिया याद बा, जौन रतिये रतिये बतिया करत रहू हमसे? तोहरे ताई इतना दूर चला आए, और तू मजबूर करत हऊ। बड़ा आन है। का तोहे चाही, बतावा? पैसा चाही? साड़ी चाही? ओहो, अच्छा, टच मोबाइल चाही। कवन सुख बा मनसेधू क हमई? अपने भइये एक देख ला, मेहरारू के लइके अपने संगे हन, एक तू है हमई गाँव में झुझुआए बिदा छोड़ दे है। भइया भौजी जवन करत हैं, करे दो उनका। जब उनके लड़के बच्चा उनके साथे करिहें ना, तब उनका पता चले, जौन माई बाबू साथे करत हैं वे सब। ठीक बा? ई किचिर पिचिर बरसात में इतना दरक भा बा, का जनबा, तू आए के रहा त पता चले। बतावा, हम इतना दूर से काव करी? साथे होइत त कुछ हलो भला करित, बने खियाइत तोहें। हमार गोड़ सड़िया बा कुल सरवा। गोड़वा सड़ियात बा? जा पगलो, पहिले ना बतावे के? अरे ललका रंग लगाइल, गोड़वा ना सड़ी। और तो और ना ठीक है ना, तो बंगाली जाके दवाई ले ला। दवाई ना, आग ले लेबै, पैसा कौड़ी हइये ना, दवाई ले लेब। तू पैसा के बात करत हो? सिर्फ बताइ दू ना कि फलाने के मेहरारू है, वो एक पैसा न लेंगे। व्यवहारवा का कर बने ही हम इतना? बड़ा भेजे रहा कि जितना भेजे थी खर्चा ना आए ना जाना, रोज 1000, 500, 1000, 500 खर्चा, तू का जाना। 1000, 500? अरे 1500 तो ऐसे होइए। वही 1000 भेज देबा, उहे रोज चलत जाना। अरे हम कमा कमा देती, हमार यहाँ हालत खराब बाटे, पसीना मूड़े से नीचे तक चला जात बाटे, और तू 1000, 500 कह के 1500 उड़ावत हो। इतना तो हम ना खर्चा करी, दूसरे से गुटखा मांग के हम यहाँ खात हई, और तू उड़ावत हो धका धक। तोहसे ना बोलबे, बेकार बा, रहे दे, रखा तू। हमें लागत बा ना, तू घसरे मसरे पैसा नैहरे भेजत हऊ। हेलो, हेलो, फोन काट दिहिन। मेहरारू की हाल बा, पैसा कमाए के देई और नैहरे भेजे, चौराहा घूमे।